हाँ, बकरिया देख लियो, घामे में परा रही, हमरी माई बताओ, हमने करे वहाँ बकरिया छाया रहा है, तब ना इतना तेज घाम लगा तो तुहाँ ते, तू सुनतू ना, तू हरदम अपना मनमानी करेलू, हाँ? जिन मारा माई, हम कुल काम कई देले है। हमार माई होए रहल होत तो हमें कितना प्यार करत, कितना इज्जत करत। एक जने आ हैं बस करा से हमके दुख तकलीफ देत हिन, ई कर तो ऊ कर, कुल काम धंधा करी थे तबो हमके ना अथो करते, कुछ खाए पिए बिदा मांगत तो ना देहिन हमके। चला देखा, अबे हाली हाली कुल बटोरने दा, अबे अइहीं ते गरियइहीं हमें। बनाऊ गइन काम। का रे? का और माई? अरे हो देखा भैंसिया, अरे भैंसिया ना, का कोरोना नाहीं का बहिन? अबहीं के ना आए रहे हैं। अबहीं न ले लिए? हाँ। अब भाई बकरिया देख लियो, घामे में परा रही, हमरी माई बताओ, हमने करे वहाँ बकरिया छाया रहा है, तब ना इतना तेज घाम लगा तो तुहाँ ते, तू सुनतू ना, तू हरदम अपना मनमानी करेलू, हाँ? जिन मारा माई, हम कुल काम कई देले है, ला, कुल कर हम काम बाजार गए, बाजार से आए के तै खाली झाड़ू ले। बस कोवर वाले का अकेले कैसे बलाई कोरा? कोवर जाए तो कोर अकेला हम बला, आई तो बलात कोइरा। ऊ कहाँ गल? लुहेड़वा का तो गल? आ जाओ ना, का बताई ना, खाली फैशन में मरत रहा। मम्मी हे ही दे, मम्मी हे तो आज केहू के देब ना। हम तो कुछ मांगी ना, हमके देबे ना करलू। भैया के तो कुछो भी मांगे तो दे देलू। तो के के देई? और उनके बहुत प्यारा करलू तू। अरे तुम्हार भूखी प्यासी का हुआ? आ तू तो जनमत है, खा चबा गलू माई के। अरे ऐसे मत कपार कहा। खाए, कपार खाए बदे आ गेलू। ये बताई गए तोहन की झाड़ू मार दे, बहनी हमार दुकान से आवे से झाड़ू मार तू। भैंसो हर परल बा। कुल काम करे है, भैंसियो कोवा डाले, फिर ओके अलगाए अब बोलबो ना, इतना मार मार तोहन, इतना मार मार ना सही हो जाबो बहिया। मरातू ना, झाड़ू झाड़ू मार मार तोहन ना सही कर दे बहिया। चल बकरी बांध। बांधा थी भाई अभी। हाँ चल, न काम करे ना धंधा, खाली कपार के गजर गजर खाए लिए, एक थरिया न कोनो काम ना धंधा के। इतना मापर बल हो गनी। आ जावत बतावत ही नहीं, एकदम मनमानी हो गल है ने। भाई बतावा, घामे में परल हिया, बकरी उहाँ परल हिया, बारी गइल छोड़ के पपिनिया हम्मे भूजे बदे। हे भगवान, एक्खे हमार लड़का रहा, उहो पता न कहाँ गल है। अब उ आवत तब देखी, अब अइहें तो उहो कहिहें कि हम मतलब खाबे करब। का बताई, हमार एकदम दिमाग टेंशन में है न। एक वो सौती छोड़ के गई, एक आपन है, उहो नहीं पोस मानत है। चल अब आवा दा, उन तब अइबे करिहें, उनकर हम देखा बहिया। एक जने के इतना काम धंधा करावत हिन, काम धंधा कइ लेब तबो कहिहीं कि काम धंधा करे ना हऊ, अभी पता नहीं कहाँ गल है। अब कौनो चीज मांगब खाए पिए के, ना खाए पिए कुछ देइहें, ना ओढ़े पहिने के निक बेकार देइहें, फटी पुरान ये सब पहिनत है ला। अब बड़का भैया के हइन त निक निक खाना, निक निक कपड़ा पहिने बिदा, निक निक कनो से अथुआ देइहें, घुमावे बिदा भेज देइहें। अब हमने कत्तो कहब जाए बिदा त ना जाए देइहें। आज भैया अइहें ना तब उनसे कुछ मांगब, देखी देत होतन कि ना देत हैं। माई, ए माई। का है? अगला कमाई के, का है माई माई करल एकदम? हाँ? अरे तई चला गए खेले माई। कहाँ गला खेला तू? अरे चला गए, वो चेटुआ संगते चला गए। तू चेटुआ संग, चेटुआ हरामी और चेटुआ से अपरबल हो गेला तू? ई बताओ माई, कुछ रखे खाए बिदा? खाए वो खाए बदल ना काम ना धंधा, खाली खा ले माई, खा ले माई, मम्मी आज घूमी कर माई खाए ले। कुछ हो दे दे, बहुत गोड़ पिराता, भगवान जाने हम आज बहुत खेले हैं, जानो बहुत खेलत रहे आज हम। का जीतला कुछ, का खेलत रहला, का खेलत रहला, मैच खेलत रहला? माई कुछ होए खियाए दे, मोर माई ले आओ तई। अच्छा चला बैठा, लेके आवत है। लेके आवा। हला ला, खाए ला और कतौ घूमे में जा जिन। चला माई। एटुआ चेटुआ संग घूमत है ना, आज घूमत बताए तो बढ़िया से। आज माई यार अनरसा लियाए बा, लगत कौनो रिश्तेदार आए हैं। माई आधा ही लियाए हमें। ले खाए ले, तू खाए ना हो? नाही, कुछ भी माई से मांगी ले, नाही देती ना। ले तब खाए ले तू, खाए ले जा, पानी पी ले तब, खाए ले। कर हे, देहली लड़िका के खाए बदे ई खाई गई। तनी से खात रहे तो का भय है? ये तोहार भरत ना है? हाँ? जब देख लेबू खाता त का लगत रे? कैसन माई छोड़ ली ते उठुआ? ई देले तोके बदे त तोर मम्मा ना दे देले ओके खाए बदे। अरे भुखान रहे त खाए दे तू। ऊ दिन भर खाई, दिन भर खाई, खाई तोहार जब देखी तोहार जब तू मारा जान दे ना, ते ना तो मुँह बनाए आज माम भैया दे डाला खा ले। का दे रहुआ? आ गए मम्मा लगे गए, हमें भगा दीन, कहनी ते कुल इच्छनी है, मत छू हमरे भाई के। जाए दे माई, ऐसन मत तकलीफ देवा करे। अरे, हम तोर माई तोरा विश्वास ना है, हम ओके सताई? तब छोड़ लू, अच्छा ना करू हो, खाना दू। अब तो अच्छा भैया, देखा तोरे सामने छोरी नहीं ना। माई तो गलत करते, देख ले, बहिन हो ना, एके तहूँ छोड़ लेते ऐसे। तब तो हम ना देब, तू बहुत आगे, तब तोहई खिया हला, तो खा ले जा, देब ना तोहूँ के, भाई बहिन अपने में समझत जा, हमसे जो तोहई मांगत, त अपने बहिन समझ, त तोर भाई समझ, तो अपने भाई से मांगे, हमसे मांगे जिन कुछ, हमरे के आज जिन गार, वो अपने भाई से मांगे, हम जात ही ला, और भाई बहिन समझा दोनों मिला, तो बहुत आगे है। देखा था भैया, ऐसे ही हमके बहुत परेशान करे नहीं है। जाए दे, काम करा तू, हम तोहे जोन हमें दे माई ने, तोहे हम चोरी चोरी कुल देब खाए बिना, तू टेंशन नहीं भैया, अगर माई देख ले बहुत मारे, तू खाए लेवा करा। तू काम कइ लेवा करा, तू हबड़ा मत, हम हई, हम जब उनका पैसा कौड़ी तोहे चाहे, हम तोहे देब कुल लियाई के। अपने माई से मांगा बहकाए बहकाए, यदि फीस लगा हो, कॉपी लगा हो, तोहे लियाई देबे, अपन तू पढ़ा लिखे। पढ़े जात रहे, फीस मांगे एक दिन, हमें बहुत मारिन, कनी स्कूले ना जाए के, अब घरे काम धंधा कुल करे के हउवे। माई तोहे सतावत, एकर मतलब बहुत बा। भैया, तू तो घरे रहता ना, तो का जनबा हमार दुख। तू तो दिन भर बस घूमते रहाला। चला, दुख हम जानत हई, माई हमार देख ले ना, तोहरे मुँह छोड़ ले, और जाए तो तू हबड़ा मत, हम पैसा पापा से कह के तोहे हम देवाई, तू पढ़ा अगर लिखे। पापा से कह दे फोन बतियावे के, तबो हम फोन न देइहे बतिया, कहे कि तू का करबी फोन बतिया के। तोहे परेशान माई बहुत करते का मतलब ना। चला अच्छा, हम तोहे उठा करब, तू टेंशन मत ले ना, पढ़ा लिखा, तू कुछ ना अधिकारी उधिकारी बन जाबू, पैसा खूब कमाबू। जब पढ़े दीही तब ना। पैसा हम देब, पैसा हम देब तोहे। बहकाई घरे के काम धंधा करे के रहत है तो कैसे जाब स्कूल में, पहले बतावा। दुई काम कम करा करा, हम माई से कह देत हई ना, वो काम हम कम करी अब, ठीक बा? चलो ठीक बाटे। हाँ, जाए, जा, कहाँ लगे थे बकरी? उ जात रहे बान्हे, चिल्लात रही कानी कि बकरी छेड़ कुल हमें है, एक जात रहे बान्हे। जा, अच्छा, जा, बांध दे, जा। चलो ठीक। एकर मतलब यार, माई बहुत सतावत बेचारी के। एक ठे बहिन बा, वही सतावत है इतना, यानी कुछ पूछा मत। अपना कामे ना करत है, वही खटावत है दिन रात। तकलीफ ना होत बेचारी, तू हमसे कहबे ना करत। इहू बेचारी माई रही, तो इहू बेचारी खियावत एकदम बढ़िया से। आज हम माई के अपने जान, ये बहुत सतावत है नियन। बेचारी बतावा, मोहे तर से छोड़ लिहिन तनी से, खाए दे होतिन बतावा। कुल काम करावत हइन बेचारी से, चूल्हा, बासन, भैंस, गोरू, कोवर, कुल काम करावत हइन। तबो तइस खाए ना दिहिन। आज हम अपने माई के जान गए, सौतेली माई के मतलब का होत है। अगर वो बेचारी के माई रही होते, आज इस बेचारी रोवत न, पढ़ लिख ना पावत बेचारी। नाहीं, अब हम माई से अपने जुगाड़ के पैसा देबे, अब देब, और बेचारी के पढ़ाइब कायदे से। एक भाई के त फर्ज निभउबे करब हम, कमाए धमाए के, मांग जांच के पढ़ाइब, चाहे जैसे पढ़ाइब, खटावे जितना खटावे के होए माई। चली कुछ काम कैली हम। भैया कुछ मांगे न खाए बदे माई के देबो करिन है, हम गए मांग ले हैं तो छोड़ लीन हमसे, जैसे लगत हमार कौनो इज्जत ना है घरे दुआरे में। चलो तुम बांध दे, नहीं तो चल रही है खूब। तो काम धंधा करे के ना, बस वही चिल्ला के। का भा, कैसन रोवत है तैं? का रोई ना, हमरे ऊपर बहुत ज्यादा दुख होत है। आज हम देख ले है, माई कितनी बड़ी हरामी हो। हम जान तो नाहीं रहे, नहीं तो हम का बताई अब। तू जा, अब आप जाके स्कूल जाके पढ़ा करा, अब जा काम करा, जा, जा घरे जा। माई कुछ बोले ना ना? नाहीं, कुछ ना बोले, तू जा घरे जा। ठीक है। घरे जा, हम जाती, आज जाती बजारे, तो हम कुछ जौन चाहे तो लेके आई, जा तू जा, घरे जा।